अरे मोटकी, ते अबहीं हंसिया हंसिया ना लइके तैयार भए? हंसिया हंसिया ले आओ, चल जल्दी, सरसों काटे के बा पूरा। काल गा रहे ना, अकेले 1 बीघा काट के आए, अबहीं 1 बीघा बा, चल के कटवाई लिया। अच्छा तो चला, तो हम आवत है 5 मिनट में। अरे मोटकी, अब का बाकी रहि गा बा तोर, 5 मिनट और लागे। अरे थोड़ी मेकअप वेकअप और कइ ली, फिर अब चलब। चला तब तक एकाध पहटा काटा तू, अब आवत है हम। कहत हई मोटका, सीधे चली चला, नहीं तब यह हंसिया से मारब ना, तोर गटई वटई कट जाए। मेकअप कई के चली है हुआँ सरसों काटे, टंकी में जैसे जाती है मोटका। चल जल्दी, हंसिया ले आ, फट से चल, साथे में हमरे चल। जीजा, हमहू चली, हमहू चली सरसों कटवाए। अरे सड़वाइन, हमरे सब जात हई, काटत हई तब तक। अब थोड़ी देर में तू चाय नाश्ता लेके आयु, आलू खोद के आए बा, वही कचालू वचालू बनाए दे जानी। ठीक बा जीजा, ठीक बा। हाँ, लेकिन देर ना करी सड़वाइन जानी, टाइम से ले आयु चाय नाश्ता और कचालू वचालू बनाई के। चल चल ब्लॉक में फट से चल, निकर हमरे साथे। चलो अच्छा चलो। अरे मोटका, हंसियावा तो ले लिया, का मुँह से कटबू सरसैया? जा बहिनी, वहाँ हंसिया लाओ तो। अरे मोरी माई हो, बड़ा तेज घाम होत बा भाई। अरे भैया, ये घाम में यार रहाइस नाहीं होत बा, बहुत तगड़ घाम बा भाई, बहुत तगड़। हाँ? अरे मोटका, तनी जल्दी जल्दी काटा, एक्कै जगह बैठी है कब्बै से। काटत तो है, जैसे हमसे बनत बा काटत है। अरे ऐसन कटाई कटबू मोटका तो 4 दिन लाग जाए एक्कै बीघा सरसों काटाई में। आधा घंटा से वहीं बैठी है एक्कै जगह ही, अबहीं एक्कै पूंजा काटे ना है। मशीन बन जाई का? जैसे हमसे बनत बा काटत है। एक तो ऐसे खाना नहीं खाए का है सबेरे से, ऐसे चला आए बुलाई के लेके। कुछ खाए पिए होत तो देह जंगरा रहत। का कहती है मोटका, खाना ना खाए का आया है? हाँ, भिनौखे देखेन बासी चाउर दाल लेके बैठी रही। अबहीं कहे जाती है खाना ना खाए का है। अरे तो वो बासी दाल भात काल के हिस्सा खाए रहन। अरे चुलबुला के माई, काटे रहो जल्दी जल्दी रे, नहीं बहुत देर लागे काटे में। देखत है, अबहीं पूरा खेत परा बा। काटे रहो, काटे रहो, अबे सड़वाइन लावत होइहैं कचालू वचालू बनाए के। करके नैहर से आई थी बीटेक बलम, करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं सरसों काटते काटते। करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं सरसों काटते काटते। मोटकऊ, काटत हा सीधे साधे कि बैठ के एमए बीटेक करती है? हम ना काट पाउब सरसों टरसों, काटा अपना, हम ना काट पाउब। हमसे सरसों ना कटाई ए राजा जी, हमका नहीं तो भेजाई ए राजा जी, हमसे सरसों ना कटाई ए राजा जी। मोटका, कैसे कटे ना? हंसिया से कटबू तो कटे काहे ना? सरसों न कटबू मोटका तो गुलगुला, पकौड़ी, पूड़ी, ये सब कैसे खाबू? सरसैया से तो तेलवा निखरात है। अरे तो सरसों तेल बाजारे से खरीद लाए ना। हाँ, बाजारे से खरीद लावे तेल, और जौन ई सरसों बोए ही, एका ऐसे छोड़ देई, नास होए। तोरी मेहरारू के छई करें, ज्यादा नौटंकी ना करा मोटका, काटा सरसैया जल्दी जल्दी। अपने नैहरे में बड़ी तेज काटत रही खरखराई के, आ हियाँ काटे के पड़त बा तो नानी मर जाती है। काटत तो है, का बोलत है ज्यादा? अरे दुलहिन, का बात बा हो, रोवत काहे बाटिउ? यह देखा, आइ गए सारे राहु केतु। कहत हई भैया, इन्हन सारे दुइनो मिला हमार पिंड छोड़े वाला नाय है, चाहे जहाँ जाए सारे आके पहुँच जाते पुच्चे धनी। अरे भौजी, का बात है, काहे रोवत हा? बनवारी भैया मारिन वारिन का? अरे सुखे भैया, देखत हो इनका, हम काटत हई आराम से सरसों, ए कहत है जल्दी जल्दी काटा, और जल्दी काटा। बताओ, इतना पाइन हंसिया बाटे, अब हाथे हाथे में लाग जाए तो कटी ना जाए। अरे भौजी, बचाए काटी, सरसों चाहे कटाई ना कटाई, लेकिन हाथ गोड़ ना कटे के चाही। बनवारी को वैसे भूंकाई दिया, चाहे जवन कहे। इनके बात ध्यान ना दिहो भौजी, तू अपने हिसाब से काटा जैसे काट पावा। तोरी सुखे का ऐसी तैसी, सारे आए हैं यहाँ पाठ पढ़ावे हमरे मेहरारू का। अरे बेटवा, सही तो कहत बा सुखवा। राजू, पाइन हंसिया बा, अब्बे हाथे वाथे में लाग जाए तो कट जाए, वो हम चला सुई दवाई करवा, नुकसान होए। सही तो कहत बा सुखवा, आ दुलहिनिया जितना बने उतने तो काटे। अब तोहरी केतना जांगर थोरो बा दुलहिनिया के कि काट दे जल्दी जल्दी। सारे बुढ़ऊ, तोहरे अँखिया मोतियाबिंद होइगा बा, देखात ना सारे। हमार देह देखा और मटकी देह देखा, हमसे चार गुना बा ज्यादा। चश्मा लगाए सारे सलमान खान बनत हा, पर ई बुढ़वा का ऐसी तैसी। अरे बेटवा, अब मेहरारू हुए जितना होई सके कटिहैं, और ज्यादा हुए तो बतावा, हमरे सब कटवा लिया जाए। अरे बनवारी भैया, कटवावे के तो बतावा, हमरे सब काट दिए जाए, तोहार पूरा खेतवा काट दिए जाए। अरे सुखे बेटवा, एहमा बतावे का बा, नेकी उहो पूछ पूछ। आवा कटवावा राजू, एहमा का पूछत हा? अरे बेटवा, ऐसे थोड़ो कटवावा जाए, अधिया पे कटवावा जाए, अधिया पे। सरसों जौन निखरे, वो हमरे सब ले लिया जाए और बाकी टिलगेठी ले जाए तू। का कहा सारे बुढ़ऊ? अरे भागिन जाए है ना सारे, मार हंसिया का पैहा खोंच डारब तुमका। सरऊ किनका सरसों ले लेइहैं और टिलगेठी हमें देइहैं। अच्छा भैया, अधिया पे ना कटवावत हुआ तो बतावा, ठेका पे काट देई, 5000 रुपया दे दिहा, काट दिया जाए हमरे सब। सारे 5000 रुपया में सरसों कटबा हमार तू? 5000 के सरसों ना निकरे, सारे तुमका चली 5000 मजूरी दी। तोरी सुखे का ऐसी तैसी, सारे भागिन जाए, नहीं सारे अब्बे तोहार ठेकेदारी हम निकाल लियब। अरे बनवारी बेटवा, सोच लिया। हाँ भैया, सोच लिया, अकेले ना काटी पउबा, बहुत तबाही बा। भाई तोहरे सब अक्को कोना काट ना पाए हा। कहत हई सारे भागिन जा दोनों जने हियां से, नहीं त अब्बे यही हंसिया सारे मारब ना कटि जाबा। भाग सारे, भाग, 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 हियां से भाग, भाग। अरे भाग, भाग बे सुखवा, बनवरिया सार पगलाइ गा बा। सारा आ जात पता नाहीं कहाँ से दिमाग चाटे। काटे रहो ये मटकी तैं, काटे रहो, बैठी ना रहा मुँह टेढ़ करे। जवन खेतवा में करेला किसानी मितवा, ओ जवन खेतवा में करेला किसानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोर कानी मितवा। लिया जीजा, लिया, ले इनका चुलैया। अरे सढ़ुआइन, आइ गई, आइ गई। आवा, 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 ये बरिया आवा, चली आवा। अरे बहिनी, कचलुआ बना के लाए है? हाँ दीदी, हाँ, कचालू बहुत बढ़िया बना के लाए है। खाए लेबे तो मजा आ जाए, मजा। एकदम चटपटी कचालू बनाए है। हाँ, अरे ला बहिनी, ला, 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 खावा जाए। लावा सढ़ुआइन, ये बरिया ले आवा। अरे वाह सढ़ुआइन, कचलैया तो बड़ी मस्त महकती बा। अरे जीजा, महके काहे ना, भुजा मसाला के बनाए है कचालू, खा तो देखा, मजा आ जाए। अरे बहिनी, ई तो बहुत मस्त कचालू बनाए है, तो मजा आ जाती बा। अरे बहिनी, थोड़ी और ले आवे के रहा हमरे ताई, ई तो बहुत कम लाए है ताई। अरे दीदी, ज्यादा बनाई ना रहन जानी, थोड़ी का बनाए रहन, बढ़िया बना रहा, एक प्लेट हम खाएन, दो प्लेट तोहरे सबकी ताई ला है। जा बहिनी, तहू जाने थी सब कि हम थोड़ी ज्यादा खाई थी, तो हमरे ताई थोड़ी ज्यादा ना लाए रहा। अरे मटका, जितना मिला बा उतना खा तो पहिले, तोर अपन जिंदगी भई ना छूटे। इतनी कचालू में का जानी का जनाए पड़े हमें, इतना तो हमरे कटैया में ना पता चले। अरे दीदी, आराम से खा, आराम से। अरे भैंसियन की नाई तहता यक्का दाम पूरा मुँह में भर लिया थे। अरे बचा के मटकी, नहीं तो कटोरो लील ले। आहा, मजा तो आइ गा कचलैया खान। आहा, बहुत टेस्टी बनाए बा हमार बहिनी कचालू, माने के पड़े। लेकिन का बताई, इतने कचालू हमरे पेटवा में ना जरन। का बताई, और एक आध कटोरा मिल जात तो मजा आइ जात। अरे खा जीजा, तू खा। हाँ सढ़ुआइन, खात है, खात है। हाँ, एक आइडिया लगाई, अब्बे काम बन सकत है। अरे का भवा रे मटकी तई का? अरे का भवा रे मटकी, कुछ बतउबी कि वाँ वाँ करबी? का चुड़ैल पकड़े बा? आई रे हमारी माई, हमरा दीदी चुड़ैल पकड़ लिस। अरे हियाँ खेतवा में कहाँ चुड़ैल आइ जाए अपने? अरे सढ़ुआइन, हियाँ गाँव में कहाँ ओझा मिली है? ओझा के जाए के पड़े दूसरे गाँव हुआ। जा, जात है, जात है।